रिश्तेदारी आई, बिना बदला लिए जाब ना हम, हमका छोड़ दे तू। नहीं यार। चला यार। फिर माने नहीं यार। तुझे फर्जी अलग लगत है। आवा। हेलो, का करत रहत जौन फोनो ना उठाउ तू? तहार दिमाग खराब है और कुछ ना। और बतावा। आओ। अरे बाप रे। ताई तोका। रुक। पहले ही बताओ, देखात ना का रे तोका? भैया देखात रहनु, बतलात रहे फोन में, भैया देख ना पाए। कहाँ से आया थे, पहले ही बताओ। भैया हम अपने घरे से आए ही। घर कहाँ बा तोहार? हमार घर तकिया म बा। तोका देखो, देखात नहीं। हमका देखात रहन। तो काहे बिना पनिया छिट्टो मारी मैं? अरे भैया, तोका आवत ना देखे। काहे ना देखू? काहे ना देखू? हैं, बताओ। भैया, मोबाइल में ध्यान रहन। कहाँ से आया थे, पहले ही बताओ। भैया, हम तकिए से आए। तकिए से आए, मतलब केकरे हियाँ आया? सूरज हियाँ आई। सूरज हियाँ? हाँ। का करे आया? ओ, हमार जीजा हैं सूरज। अच्छा। हाँ। तो हियाँ कौन जरूरत रही है कि जाए के? अरे भैया, घूमे टहरे निकल रहे भाई। तोका देख के ना चले के चाही, रास्ता में चलता है तो? भैया, देख के चलत रहे, हम देख ना पाए, कम में आ गया तू। सुधर गया नहीं, बहुत मारा, समझे कि नहीं? कैसे मरबे तू, आए? ए, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। का भाई, तू सब आ गया। अरे छोड़ा यार। अरे यार, रुक बे, इनका ससुर मार दे यार। रुक जा, बताई तोका हम। कहा भाई, छोड़ दे अब हमका। छोड़ दे यार, मामा, तू बड़ा मार पड़ेगा। जाए ना। इनका भी मारब हम ससुरो। आज भी मारब, बिहान मारे अब। रुक जा तो। ये छत वाला मुंह खोल दे तो, समझे कि नहीं? छत दे तो बता। मुंह डायरेक्ट खोल दे, ये समझे कि नहीं? बचाई ले भैया हमका। चलो, भागा, भागा, भागा। चलो, हम काहे लड़त रहे तो? छिट्टा मारे नहीं आ रहे हमरे। कैसे छिट्टा? काहे मारे? लाते छिट्टा मारता है, रोड पे पानी भरा है तो। कहो गलती करबे तू? देखे ना भैया, हम जो नाटे, नहीं ना मारी छिट्टा हम। अरे यार, आरी बगल माने देखा चाहिए कम से कम। भैया, हम रिश्तेदारी आई, हमका कुछ पता नहीं ना। रिश्तेदारी है, समझे करे। इनका कैसे समझाए नहीं, सूरज से मिलब हम। बताओ। ठीक है, जा, जा, ठीक तू मिल ले। हाँ। जा। चला भागा, चला। आदमी देखा करा ना कम से कम। ठीक है। निकल ले अब। का छोड़ दे, कहते अरे हैं। नहीं यार, बताई थे इनको। झगड़ा ना कर। चल ये से। काटब इनका। रिश्तेदारी आई, बिना बदला लिए जाब ना हम, हमका छोड़ दे तू। नहीं यार। चला यार। फिर माने नहीं यार। अब तू, अब, अब। मर गई भैया। अब? उसे फर्जी अलग लगत है। आवा, छाता ले चल घरे। अब इनका बताओ, अब जरूर बताओ। आवे। A few moments later. कहो सूरज, सूरज, निकलबे यार। के है तू हो? हमका ना चीन्हत हा तू? अरे यार, चीन्हे सकल यह जौन चीन्हब। सत्यम है। सत्यम है? ई का हाल बनाए है? झगड़ा करे ही। अरे झगड़ा करे है तो यार, हमसे का बतावे आया? तोरे के कौनो रिश्तेदार आया है का? रिश्तेदार? हाँ, हमार सार आया है। जौन मोट के है, उ तोहार सार आटे? हाँ। झगड़ा करे ही, उनका मारे ही बहुत आज। का हो, तू अबे मारे वहाँ आया है, बतवाऊ? हाँ, हमरे ऊपर छिट्टा करेन, वो लाते से सड़की पानी भरा रहा नहीं। ओके गलती ना रही सोए, गलती तोहरे रही, तू वहाँ बहुत खुरपंची। अब हम अब देखे ना आया था, हम इनके कहबे, अपने सार का कुछ कहबे ना। अरे यार, पूरे गांव में झगड़ा तू करत रहत ह, के का कहब? कब देखे हमका झगड़ा करत तू? आए रोज देखित, केहू न केहू से भिड़ा रहत है। बोला ना ज्यादा, समझे कि नहीं? पहले आई हैं तो उनसे मिल ले, उनका पहले हड़काया, हम इनका अकेल नहीं। एक बात बताई दी, हियाँ दुआरे पे चढ़ के हमरे ज्यादा हमका कानून ना बताया। काहे ना बताऊ? ओरहन देते ओकर लेक परी, झगड़ा करे यहाँ। ना लेब ओरहन हो, हियाँ से निकल जा, नहीं जौन मराई मारब वहीं तोहका ना। मारा तू, बताई फिर। ले, देखिया, देखिया, देखिया कैसे टेटाने हमसे। हाँ, टेटा तो अइये। तो वह कहते गलती तोहरा ही रहत है। गलती हमार ना रहिस यार, हम ओनही पहले मारबो भइन हम इनका। अरे छतवा खोंच खोंच हमरे मड़हिया में बिल जिन करा। अरे यार, उहे बोरिंग नहीं करता ही जौन सोचता है। फिर पटकिया तू। ज्यादा ना बोला, समझे कि नहीं? ज्यादा नहीं बोलते, तू इज्जत इतने बा, हियाँ चला जा बस। हम तो चले जाबे। हाँ, हमरे दुआरे देखाए ना परा करा। काहे ना आउबे? ना आउबे हो, दुआर हमार या तो आउबे कैसे? अबे आउबे, अगर अबे वो मिल जाइए उनको, अबे और मारब हम। अब की आउबे ना, तब की तोहका हम हेंगाउब जैसे हेरान गदहा रहे। हेरान गदहा हेंगावा ना जा, समझे, खेत हेंगावा जात है। पीटत जात है। काव? गदहवा। गदहा पीटे ना जात, ओसी बोझ ढोआ जात है। हाँ, तो हियाँ से निकल जा, पगलवावा ना हमका। जाब तो आइए, लेकिन तोहका बताउब, तू बताउब, मिले तो अभी उनका। अरे जा यार, जौन उखाड़े कोई उखाड़ ले। उखाड़ तो लेबे करब, कल बथुई के पेड़ो उखाड़े रहे। तो बस उहे बथुई के पेड़े उखाड़ सकत है, एक ही जौन गाजर और मूरी उखाड़े कोई जे तो सब होई जे तो है। काहे का खुरपी तो है, ओसी खनब। हियाँ से निकल ही जाए। चला, हियाँ पता नहीं कहाँ कहाँ दिमाग चाटे। हे नानी, हियाँ आवा। पानी ले आवा, तनी मुँह धोइ ली। तू के है, कहाँ से आया है? हमका ना चिन्हत है? हाँ। सत्यम आई, सत्यम। तो हम ना चिन्हत है, तोका उठाओ नहीं डंडो ना, तो तोका भाई पानी और दाना देब हम। सत्यम आई, चिन्हत ना आया? तो कहाँ ही रहा? लड़ाई होइ गे। कैसी? एक जने आ रहे रिश्तेदारी कहत रहे नी। लड़ाई होई तो तू ना जीत पाया है? मारे आई बहुत उन्हों का। चला ठीक है। पनिया है घर में? हाँ, घर में बा पानी। ठीक है। अब आई चिन्हत है। ए, के है तू? हमका ना चिन्हत है मामी तू? कैसे सकलिया बनाया का तो भैंस पूँछ ऊँछ मार दीस का? भैंस पूँछ ना मारी, झगड़ा होइ गया एक जगह। कैसे? अरे सूरज के यहाँ एक रिश्तेदार आया है, उन्हीं से। कैसे उनसे तोसे झगड़ा होइ गए? हम जात रहे रास्ता में, लाते छिट्टा मारेन पानी के। धन्य हो भगवान, कुल झगड़े ठानत रहत है। जा जल्दी नहा, नहीं झुराई जाती है मटियो सब। चिन्हत नाही हम? नाही चिन्हत तो नाही ना, तबे कहत ही। सही कहती है ना, चिन्हत हो। एमने नानू बिगड़े लागी हमका। वैसे माटी कुल छोपे नहा तू। जाते ही नहाए। जा नहा। तो नमस्ते भैया रे, आप सबके हमारे चैनल में स्वागत है। वीडियो कैसे लाग कमेंट में बताइए। जे नए होइए चैनल का सब्सक्राइब करिए, वीडियो लाइक करिए और का बताई, बस वीडियो मजे लें भैया। अगला वीडियो अब आगे देखे के मिले आप सबका। काहे हलबुलान ऐसा है यार? तो भैया हरे, हमरी तरफ से आप सबका प्यार भरा नमस्कार। नमस्कार। हमरो तरफ से भैया रे। और वीडियो अगर अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिहें, शेयर करिहें और जे होइहें नए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिहें। भैया अगर वीडियो में कोनो गलती भय हो तो ओका माफ़ी चाहत ही हमसे। और ओकरे बाद वीडियो का बहुत ज़्यादा मतलब हल्के में न लेइहें। मार जौन भया है बहुत ओरिजिनल भया है। हाँ। हाँ भाई, ओहमत जैसे गिदगिदान ऐसे चपक के मार दड़ादड़ अरे दड़ादड़। यार, तीन बिस्सा उनका उर्दुआ नाश होई के पूरा। अरे यार, भौकाल जिन मारत हाँ, फालतू। फेंके तू। जामत रहने इतने बड़ा बड़ा यार। देख बोल ना यहाँ। भाई, ये देख लेना चेहरा। भौकाल मारा था, तीन और तो हम बोए ना बोए यहाँ। तीन बिस्सा उर्दुआ ही ना बोए यहाँ यार। यार, हम का तो भैया रे। और दे ना रहन। और हमका एक दिया मिला है, बस एक दिया। जौन कुछ भी रहन, वीडियो अच्छा रहन होए तो भैया। हाँ, माफी के चाहत ही। अच्छा रहन होए, माफी क्या यार? अच्छा रहन अच्छा रहन होए भैया, कमेंट करके जरूर बताइए, शेयर करिए। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। Bye bye. Bye bye.